कौने भौजी क हेरी? लाओ दखिनहे भौजी क बोलाई, मौके से नहीं चाहे मिल पावे, और तो सब जनी बाझ वही कामे में अपने। ए भौजी, भौजी हो, दखिनहा भौजी। अरे हमारे भैया, का भा? अरे भौजी, तनी खेते आओ। अरे भैया, का बा, कवन बात होई गे? भौजी हो, खुशखबरी है, चले का अमृता का अल्ट्रासाउंड करावे, और बड़की भौजी से कहि दियो और ललको भौजी से। देखो सभे सामने आई गए। ठीक है, ठीक है भैया, तू जाओ, चलो तू तैयारियां बनाओ, हम बड़की जिज्जी और ललका जिज्जी से अब चुरतिन बताई थे, चलब काहे नहीं दादा। भौजी देखो, साड़ी वाड़ी ना बदलो, जैसे ही वैसे चली चलो सभे जनी। ठीक हो भैया, तो का भा, वैसे चली चलबे, का कर साड़ी सूड़ी बदले जाए। हाँ, जहाँ पर से कहूँ बियाह होए का, का के का देखावे का, चलब काहे नहीं, वैसे चली चलब। अब भौजी तनिक जल्दी करो। ठीक है, तू जाओ भैया, हम जाई झट से बताई दी दोनों जनी। सुन लिया रहे ना मुँह जिज्जी पहिलवाई कुलियन का। चली बाऊ बड़की जिज्जी का बताई दिया, ललका जिज्जी का। हे आजुगा जुग जिया तू ललनवा, भवनमा के भाग जागल हो। हे ललना लाल होइहैं सुखिया भैया का घरा मातौ सागर अजोर भइलई हो। ये ई भौजी अभी गनवे गावत हू, गयू नाई? अरे हमारे भैया जाते रहन, कहन ला दादा एक ठो सोहर गाय दी, जान पर लड़कवे होई तोहरे। तो लड़कवे ना होई तो कहूँ ईंट पाथर होई भौजी, जाओ तू झट से बोलाओ सबका। जाई था भैया। अभी जाई था अल्ट्रासाउंड करावे, सोहर पहिले गावे लागी। भौजी उ लोग जौन मेर करत ही। अरे एक चीज होश आइ गई है भौजी, भौजी, अरे तनिक लौटि आओ तो, सुन लो एक काम और है। अरे भैया कवन काम है? ई तो कहो जिज्जी उज्जी लगा दौड़ल्ला आइ गन, ना तो अबकी नहीं पौते हम। यह कही था भौजी कि हम चलाइब, तीन जनी बैठबू तो वह कहाँ बैठी है अमृता? ये दुलहिन तोहरे? अरे हम बड़की जिज्जी ललका जिज्जी नीचवा बैठी जाब, तोहरे दुलहिन का कौनो व्यवस्था कई के वहीं अमवाई देबै। ठीक है भौजी, चार जनी हम आए नहीं पैबू, यह टेंशन है। अरे सुखिया भैया, तू तनिको चिंता ना करो, एडजस्ट कर लेबा हमरे तीनों जनी नीचवा बैठ के, तोहरे मेहरारू का ना अमवाई दिहन गड़िया मा तो कहो का। ठीक है भौजी, ठीक है, अच्छा जाओ जल्दी ना, जल्दी बोला के लाओ। अरे हम ज्यों गयन त्यों आयन। हे दखिनहिया, आज सुखे भैया के हंसी नाई निकरत है मुँह से। अरे तो मेहरारू का अल्ट्रासाउंड करावे जात है, कहाँ से हंसी निकरी? हमरे लोग का बात हो तब हंसी निकरत। ये भैया सुखिया, कौनो चिंता करत हो का? नाही भौजी, कवन चिंता? अल्ट्रासाउंड कराऊं, कौन चिंता? बस वैसे खाली सोचित है तनी मनी। अरे भैया, चिंता उंता ना कर, तीन तीन भौजाई लेके चलत है, कवन डर? भौजी, हम नाय समझित है कि तोहरे लोग चलत हो अल्ट्रासाउंड करावे और सझवा भरे में लौट आवे क है, तो काकरे बैग वैग धइली हू? अरे भैया, तू नाई जानते हो, डांगडर हुआ, कान केस कान का बतावे चतावे दादा, तो रुके लायक तो रहल जाई। ज्यादा कुछ नहीं धरे हई, तीन ठो अंगौछा धरे हई, ये तीनों मिली अपन एक एक ठो साड़ी, पेटीकोट, ब्लाउज और तोहरे मेहरारू का एक ठो मैक्सी। जाओ भौजी लोग हंसायू। कहाँ पहुँचे हो? अरे देवरानी, तू चिंता ना करो, कहाँ पहुँचिन कहाँ नहीं, भैया का ना डिस्टर्ब करो, उन्हें चलावे दो गड़िया, तू लेटी रहो आराम से। ए दखिनहा, भली बा तहार तो नीक है, तू तो गोड़वा खाली मुड़ो धरे हो अपने, हम तो पूरा पिठिया उनका धरे है दादा, गड़त है हड्डिया, बहु हड्डी गड़ावत ही सुखे भैया मेहरारू। अरे हम दोनों हथवा से पकड़ी टाइट करे है इनका गोड़वा, तनिको बटोरी है तो हमरे हड्डिया गड़े लागी। कहाँ पहुँचे हो? कुछ बतावत नाई हो। ये मोरी मैया, अपने मर्दे से पूछी, हमरे लोग कही तो नाई विश्वास परत है। अरे तो दुलारी ही। तू लेटी रहो, तीन तीन भौजाई जाती, काहे चिंता थी, जब पहुँचब तब बताई देब। है तोहार उम्मीद, तोहार इंतजार करित है, हे हमारे लड़िकवा, हम तोसे प्यार करित है। हम तो मम्मी बनब, हमार दुल्हा पापा बनी जइहैं। चलो भौजी लोग, पहुँचो, आई गयो अस्पताल मा। तोहरे लोग अंदर जायो भौजी ना, हम कुछ जानी तो आनी त नाई है, हम्मा ना लई जायो। अरे हमरे तीन तीन लेडीज जात है साथे, लेडीज का जरूरत है, तू चिंता ना करो बस। उहे तो कही था भौजी, तोहरे तीनों जनी चली जाओ अंदर। ये डॉक्टर साहब, अल्ट्रासाउंड करे खा तो काहे मुड़वा टुआवत हो? अरे देख रहा हूँ, फीवर तो नहीं है। हे दखिनहा, मुड़वा टुआई के जानी जइहैं बाऊ कुल। हाँ दादा, हमरे लोग का एक जमाना रहा, ना अल्ट्रासाउंड भय ना फेलटरासाउंड। फीवर तो नहीं है। इहे नौवा धरइबो का डॉक्टर साहब, लड़िकवा के जौन कहत हो? नाई है, लड़िकवा नाई है। अरे फीवर बुखार को कहा जाता है। जाओ डॉक्टर साहब, हम तो जानी है लड़िकवा के नौवा धरइबो, जवन कहत रहे हो। बुखारिया का एक नाव और जानी गयन हमहू। कैवाँ मंथ चल रहा है प्रेगनेंसी का? डॉक्टर साहब का बताई जब कुछ जनता नहीं है। अरे तो मैं आपसे पूछ रहा हूँ, जिसके बच्चा है उससे पूछ रहा हूँ। डॉक्टर साहब, अरे हमरे लोग का देवर हमरे लोग का अंदर भेजिन है, जौन जौन पूछे है बतायो, इतना अनाड़ी ना जानो, बकिर तो इंग्लिश मा काहे बोलत हो, देहाती बोलो तो कुल बताई। चुप होकर जहाँ खड़ी हो वहाँ खड़ी हो, मैं पेशेंट से पूछ रहा हूँ सब चीज। ए डॉक्टर साहब, एक ठो तोहरा ही नाई इंग्लिश बोले आवत, जानियो, हमरे लोग के आवत है बोले। चुपाई मार के जहाँ खड़ा हो वहाँ खड़े रहो। गेट आउट, गेट आउट, चलो तीनों लोग बाहर। अच्छा, फिरू तू हिंग्लिश ये झारे हो। देखो, फिरू कुछ हिंग्लिश मा गरियायो हमरे लोग का। अरे, मैं गाली वाली नहीं दे रहा हूँ। अगर बाहर नहीं निकलना है तो जहाँ खड़ी हो वहीं खड़ी रहो, लेकिन चुपचाप। इंग्लिश में बोले ही ना, लाओ कॉमन लैंग्वेज में बोलें। कितने महीने का बच्चा है? अरे डॉक्टर साहब, वही महीना में बच्चा है, जौने महीना में हमहू और बड़की जिज्जी चुपाई मार के पिछवाड़ा खड़ी होई का सुने रहन। हाय रे बाप, हमरे पति पत्नी आपस में बात करी, पूरी बात सुन लिहे रहू तोहरे लोग। अरे देवरानी, इतना अनाड़ी नाई है डॉक्टर साहब, जब पूछिन है तब बतान है, नाई तो नाई बताइत। अरे भली भा काहे भेदवा बताई दिहू? अरे जवन सुखे भैया मेहरारू के सामने कह दिहू है, सुन लिहे रहन, बाद में खबर लिहे देखो चाहे। ये ललका जीजी, हम सोचेन डॉक्टरवा से कुल सही सही बतावे का, झूठ बोले का नाई चाही, बस मुँह से निकल गए। कितने महीने का बच्चा है, कुछ अंदाजा बता पाओगी? डॉक्टर साहब, याद ना है, भुलाई गए है डेट वेट। तो ई कहाँ करे इतनी बड़ी बड़ी चिपटा चिपटा मशीन राखे हो? मशीनी से चेक कर लियो। अरे, मैं चेक कर लूंगा, तुम ही बताओगी तभी। पहले पूछा भी जाता है। हे डॉक्टर साहब, पटीदारी का बात हो, का जनी बतावे कि ना बतावे इनके दुई परानी। हमरे लोग का बताए दियो चुप्पे से कि बेटवा है कि बिटिया। अरे, हम उस टाइप के डॉक्टर नहीं हैं कि बता दें ये सब। अरे डॉक्टर साहब, कहो तो तहार गोड़वा धइली, इनके दुई परानी हमरे लोग का कौनो भेद नहीं बतौता। जो तो देवाली वाली के आड़े लुका के सुन्ना ली तो नहीं जान पाइत कुछ। चल के अपनी जगह पे खड़ी हो, वरना धक्के मार के बाहर करूंगा। अरे ललकी दखिनहिया, बड़ा हरामी डॉक्टर है, कहा था धक्के मार के बाहर करूंगा। अरे दादा, हम तो पूछे गए रहन कि बेटवा होई कि बिटिया, डॉक्टर साहब चुप्पे से बताई दिहो। इनके दोनों परानी हमरे लोग का भेद नाई कुछ बतौता, कहा था धक्के मार के बाहर करूंगा। रहाई दो जीजी, कुछ ना कहो, अनिहारे खावे करो, जजोरे देखावे करी। अच्छा, अब ऐसा है कि आप लोग बाहर जाओ तो, जाओ तीनों लोग बाहर, हमको अल्ट्रासाउंड करने दो। या डॉक्टर साहब, इतना बौरही ना जानो, अभी तक जौन जानो तौन जानो। मने वो देखो, जुग जमाना इतना रद्दी है, अकेले छोड़ दी नहीं, हमरे लोग बदछुट हो जावे। का कहिए सुखिया भैया? मने सुखिया भैया तीनों भौजाइन के ऊपर इतना विश्वास कराला, कैसा बाहर निकल जाई? हम तो यह कही था डॉक्टर साहब ना कि चुपाई मार के ही भुइयां हमरे लोग बैठ जाई था और तू कह दे अल्ट्रासाउंडवा, बहरिया बहरिया ना निकालो हमरे लोग का। रुक जाओ, रुक जाओ, ऐसे नहीं मानोगी, मैं पुलिस बुला रहा हूँ अभी, अभी बाहर करेंगे 1 मिनट में। हाय रे बापा, ये डॉक्टर साहब, ई कुल ना करे दादा, जात है। ए डॉक्टर साहब, पुलिस से हमरे बड़ा डर लागत है, छोटइये से डरात रहन, अगर देख ली दूर से कि पुलिस आवत है तो लुकाई जाई घर में चिल्लात है। ए डॉक्टर, जात है, जात है हमरे लोग बहरिया। तो निकलो, निकलो जल्दी, वरना बुला दूंगा। आई थी अल्ट्रासाउंड करवाने। हे, हे, ढेर हंसो ना, मेहरा तो नाई हो तू? अरे डॉक्टर कहीं मेहरा होते हैं? डॉक्टर कहाँ हंसा है, तू तो हंसत हो। ये भी वैसा है कलाकार। कलाकार नाई, ई जान लिहो, बहुत हिम्मती और इज्जतदार है, अंट संट जगही छुयो ना। का करी भैया लोग, बहिनी लोग, इतना कह के डॉक्टरवा का झूठो डरवाए दिया ना, बकरी तो अंदर डरात है। अभी एक इंजेक्शन लगाऊंगा पीठ पे, बेहोश हो जाओगी। ठीक है, चाहे जौन करो, लेकिन सिस्टम से। ये कुछ होशियार है। और एक चीज कान खोल के सुन लो डॉक्टर साहब, हंस्यो ना चाहे जौन हो जाए, हंस्यो तो फंस्यो, सुने है सबसे ही कहानी। ठीक कहन ना भैया लोग, बहिनी लोग, का करी, मने मन डराई था ना, तो ऐसे कुल झूठे बोल दी था डॉक्टर बस। अरे चुप रहो, बकवास ज्यादा करती हो। अरे मैं यहाँ अकेले थोड़ी ना रहूंगा, अभी लेडी नर्स भी आ रही हैं। चलो अपना सर और नीचे करो, और नीचे करो, और नीचे करो, और नीचे करो। भक, अब गटैया टूट जाए कि रही हो? अच्छा ठीक है, तो अपने हिसाब से सेट कर लो। बस, अब ऐसे ज्यादा नहीं हो पाई। ठीक है, मैं जा रहा हूँ, नर्स को लेकर आ रहा हूँ, तुम लेटी रहो ऐसे।